सासू अम्मा आवत है। ए चाची, घर चलबू? ए, कहाँ लेबू? ए चाची की माई, कहाँ जाती है? कहाँ जाई? कहाँ जाती है? हमार चाची। हाँ। काटे घास बहुत। का काटे जात है? घास। का सासू अम्मा, का काटे जात हो? का काटे? हाँ, हम तो कुछ और ही सोचे रहे। हम तो कुछ और, हम कहे सासू माँ आवत है, नहीं चाह चाह सासू अम्मा के गोड़ पकड़ के ऊपर चढ़ाऊ। अरे राम रे। आवा सासू अम्मा। चली आवा धीरे धीरे, ऐसे धीरे धीरे आऊ। ऐसे। आवा सासू अम्मा, आऊ कि ना आऊ? अच्छा, पार हो जा। आराम से। ए सासू अम्मा, इधर एक ही है हो। ऐसा आशीर्वाद दो अम्मा हमका। अरे आशीर्वाद दे दे। कैसे आशीर्वाद है? ऐसे आशीर्वाद देवा जात है। कैसे आशीर्वाद? ऐसे दे कि जो ना है कि जा तोहरा जोड़ौड़ा बेटवा हो। तू दे दे। का बेटवा हो? जा खुश रहा बिटिया, तोहरा जोड़ौड़ा नाहीं तेरौड़ा हो। सासू अम्मा, तोहर बेटवा का कुछ बोलबू? ये बोलबू? दौरान यहाँ लगा। हाँ, वो आवत हन, एकदम सीरियस में ले ले। सीरियस में? एकदम सीरियस, कुछ बोल, कुछ बोल, कुछ बोल। बुढ़ऊ बना लो का सासू अम्मा? ए भोसड़ी के, कुछ बोले के आराम से कहा था। हम बुढ़ऊ आवत है ना, मुँह तो चल, अरे मुँह तो। हाँ। तो मुँह, मुँह, हम ले मुँह ले। सासू अम्मा, बुढ़ऊ कुछ कही थे ना? सासू अम्मा। ये छोटकी रे, यही देख माई बनी बाटे। के? ए मुँह तो, बुढ़ऊ जात है। इज्जत पानी नहीं बा बुढ़ऊ के? बा इज्जत पानी, तो उसे मुड़े रहता कि कम हुई है। अच्छा, बुढ़ऊ के मुँह खोल के दिखावत रहू। हाँ। चल देखाओ। अब तो देखाओ, खोल देखा। खोल के देखाओ, एकदम से। देखाओ। सासू अम्मा तोहार चल जाई। हमार मुल्ला तो न रंडी चले। ये तो का रंडी कहत है, एकर चल जाए। मारो हर जइया तू। सासू अम्मा देख ला, एका समझाई ला। तोर से पहले हम आए, ऊ आई। के आई? तई आए। के आई? पहले हम आए। के आई? तो सास हमार है, तोर है रे। अच्छा सासू अम्मा बतावा, सास केकर केकर हऊ बतावा। नहीं तो बताओ। तो कहीं पकड़ के ही देख ला, एकदम चिंता बा। सच्चाई बोलू। सास हऊ तो सब तरह बोलू। हम आए हैं कि पहले गोरकी आई? हाँ, पहले। हाँ, सासू अम्मा मेल मिलाए के बोलत या, दुई आँखी देखत या, एक आँखी देखा, देख ले आप। एन्हन हमका इतना सतावत हैं जब से आई हैं, अगर हमार सास हमरे ओरी न बोलत, हाँ, न तो हम लाइक भाग जाते। तोरे हींग बोई देत का? तोका हम न छिनरा, तू जितना हो पतरको न, तोका दावे हमार तमन से। का करे तमन से? तब देखा का करी। सासू अम्मा खड़ी है न? तो सास हमार हैं, हाँ। अगर हमरे ओरी न बोलती, कब के तोहन हमका का कहत रहा? का कहे है? जब ज्यादा ना बोले हर जइया ना, तो वहीं तो कहीं गिराए कचरा लागा। बुढ़िया के खियाए पियाए चटाए के बने बस में कैली है हम माई। हाँ। बड़ा आई हो बतावा। बहुत खियाए पियाए चटाए। तो सास पहले हमका उतारे, तब उतारे। अरे सासू, अरे ना जाए, जाते घास घास। गुस्साई गयो का सासू अम्मा? गुस्साई गयो का? ना तो खियाई, ना तो पियाई। उनका जाए दे भैया। अरे आवा सासू अम्मा, काहे नाराज होत हो? गुस्साई। काहे नाराज होई गयो? घास काटे के। अरे कुछ जिन दिहो, हमका लोग के कुछ ना चाहिए। तो जे कटाऊ घसिया, हमें दही माठा खाई बरे रे लन मटाबो भैंस। चापत है कि मैं चापत है रे, खात है कि मैं खात है रे। मेरे सास के देख। सास के चटाई के बकाई थी हाँ, हमारा बताइए, झगड़ा करे जाके देखे। बैतल मार है, पता है। यहू है, रंडी यहू। का है? का सासू माई, तू बैतल मार कहा दिया? हाँ, ना, किसने होता ना, क्यों ना? क्यों बिना झगड़ा हम का करे है तहार? हम तो खड़ी है ना। मन से झुक जोर पावत है ना, कि लड़ौते ही रहत। अच्छा। तै के कर जोर पावत है? चला, हम लोग चला, हम चला। जा, हट जाइए, जा। जा, सास के पटाए के चाट ले। जा। जा, जोना दिन मिलबे ना, वो दिन कुचुर देवे आए। आए जिन हर जाई। कैसे बोलत है रे? कैसे बोलत है रे? जा, चली जा, अब सास के संगे जाती है ना? जा, भाग। जा, चली जा। एका समझाए ली है। केका समझाए ले आई? तोरे भतारे से कहत नाई है। तो करे कहत। जा, कही रही है। का हमर भतारे हमके बा? भतारे के डर नाई परी बा। उखाड़ देई ना जामे नहीं। तो हम आऊ उखाड़ देब ना तो तोहरो ना जामी। ई जान लेहू, चली जाऊ हुई सास के लगे। हमार जा, चली जा, इज्जत बा हिम तोहार। ज्यादा दिमाग ना खराब चली जा, इज्जत हिम बा कि सास के जैसे लइके जात या ना, वैसे बनाए के और रोटी खियाऊ। खियाऊ। और ना खियाऊ ना तो तहका जौन है ना, दोबारा अब सास वही ना तो उनका टंगरी धइ के रहू फारा। सास अगर चाह ले ना तो खड़ी हो ना, यहाँ खड़ी न होई पाऊ। जा, हरजाई, तोरे मुँहे के लागे। का लागबो कुकुरिया? जा, जा।